ए बाबू, ए बाबू, बिहावा डीजे करा, हम खूब नाचब। बस! अबे ससुर के कैसो कैसो शादी तोहार हम करत हई, तोहार ना समझ में आवे, एक ठो कुरकुरिया करे, तू डीजे बिना कूदा से मार करवाइबे का रे? ना ले चल डीजे, ना। देख, एक बात समझ ले, अगर डीजे तोर करे के मन मूड है, तो शादी कैंसिल हो जाए, वही करबा, पर रउए मरबा ससुर तू। बतावल पता न कहाँ रह गया नन्हे हो। एक सबेरे से आइ के अगोरत है यहाँ। जय राम काका। जय राम बच्ची, जय राम। अरे, सुनत है तू दुनिया ऊपर होइ गया है। अरे, कहाँ राजू फालतू बात करत है तू? अरे, कवन फालतू बात करत है तोहूँ, इतना बराती ले जात है, आज के जमाने में इतना बराती केउ ले जात है? देख बच्ची, बराती हम अपने शौक से ना ले जाई भाई, जब मांग बात भाई हमार फर्ज बनत ले जाए के। दे तहार भला भाई, यह तो जो ना वही मूर्खता है। आज के जमाने में बहुत बराती ले जाए तो 25, 50, 75, ओसे ऊपर कतई नाहीं, ताकि गाड़ी के बचत होइ जाए, ताकि हमार आदमी जाए तो आराम से खाए नहाए ले बढ़िया से। अब पता लगा 250, 300 बराती ले चला गया, लुलुआनन हुआ कुकुरन किना सोना चाट चलान के खाए के पास के पइबे ना करे, तो ओमन फायदा हो कि 25 जने के ले गया चाप के खाए के हेड़ के चला आयन, ओमन फायदा है। देख बच्ची, अब हमन हमार कौनो गलती ना हो भाई। माने उन्हन मंगावत है इतना बराती। भाई मंगाए हन बराती, भौकाल बनावे चाहत हैं, तो भाई हम ले जाब। ओ, तो यहाँ का करता काका? यही बच्ची जानते, दू ठो पेड़कटवा बुलाए है, दू ठो पेड़वा बेचे के रहा, तो वही बेचे है, तो आज ना भाई, एक सबेरे से काटे के रहा। अच्छा, पैसा कमी होत है। अरे तो बच्ची, वही सदियम थोड़ बहुत कम होत रहा, सोचे एडजस्ट कर दी हम काट पीट के। दे तार भला। का तो बा? हम राजू जो ना कभी काल बुड़बकई कह दिए थे। यही मौके पे तोहरे पास जमीन पड़ी बा, कौनो वर्ष के जमीन नाई बा, धड़ाक से के बेच दे के चाहत रहा, हमारे पैसे पैसे तोहर लगे होई जाते और एकर बियाह करते धूमधाम से। तो हो राजू पेड़ कटवावत है, पेड़े से कितना पाइबे? बहुत पाइबे, 4000, 5000 पाइबे, 10,000। पगला उगला गया का राजू तू? हैं? अरे राजू, एक रोड इनकरे वाला बा, तू यार भांग वांग खाए है का? बस, बस काका, इही के नाते तोहे के हाथ है। हम नाई पगलाई गए, तू पगलाई गए। कैसन बच्ची? ना समझे? ना। अच्छा, तब बहुत बढ़िया। देखे, हाईवे बना है, घर दुआर टूटेन कि नाई टूटेन? नहीं बच्ची, टूट गए। टूट गए ने? गाँव गाँव साफ साफ भा ने? साफ हो गया एकदम क्लियर। जब गाँव के गाँव हाईवे बनन साफ हो गया, तोहरे गउँवा का एकर का होए? जंगलवा के तो तोहार जंगल है। अबे तोहार 8 बिस्सा जमीन बा, जब एमन रोड बने ना, चुचुक के ऐसे हो जाए, जौन जमीन ये फैली बा ना, एकदम हे ऐसे हो जाए, तब का करबे? खत्म हो जाए। यहाँ के ले बच्ची जमीन हमारी? अरे हम लेब राजू, काहे तू चिंता करत है? अब जान ला कि तोहरे ई जमीनी के अबे भी हम 80,000 रुपया बिस्सा दे सकित। लेकिन बच्ची हम बेचब न रे, जाने? 80,000 बिस्सा लगा देब तोहरे जमीन का, अब यही जान ला कि कौनो अर्थ लायक बा नाई, बेच दही मौके त अपने बेटवा के बियाह करा फर्स्ट क्लास और मजा मारा, बिहान के भोगबा परेशान होबे। ई बात तो सही कहा। जमीन जब चली जाए ते। और एक बात सुना काका, जौन हम दाम लगावत ही 80,000 रुपया ने, तोहे बदे इसमें बहुत ज्यादा है बहू। अरे ऐसे 80,000 तू बोलत है राजू? न, पहले हमार बतिया सुन ले। 1.5 लाख रुपया बिस्सा बिकत यहाँ, तू राजू फालतू। न, पहले हमार बतिया सुन ले, हम कहा ही का चाहत है। 80,000 रुपया भाई बहुत ज्यादा बे, और एमन बहुत बड़ा रिस्क बा ना। कैसन रिस्क? फिर वही बतिया तू समझे तो ना है यार, रिस्क यही बा कि मान ला जमीनिया तहार रोडवा बने त खत्म हो जाए ना, और तू अगर यही मौका बेच देत है तो के हम झेलब। नहीं बच्ची, एक नंबर बात कहे थे। हाँ, जब तू हमें बेच देबे, तो हम झेलब जवन तहार जमीनिया भाई 8 बिस्सा बा, जब हमें दे देबे, जब रोडवा निकले सरवा आठ कियारी खाली बचे, थोड़ बचे, तो हमन नुकसान हमार बने, अबे तोहार फायदा ही फायदा बा। नहीं बच्ची, ते सही कहा थे। लाइन पे सर। ई कहा थे बच्ची, ते मेरे बेटउआ के सदिया 3 दिन बा। हाँ, 3 दिन बाद तो भाई जो ना भाई, ले तो ले भाई, पैसा। एक आध लाख रुपया दे दे, फिर भाई बियाह बीते बाद लिखना सिखना हो जाए। ऐसा ना काका ना, तो मान लो 3 दिन बियाह बे, हाँ। ठीक बे ना? और जान ला कि कई हफ्ता में रोडो निकले वाला बा। हम तोहे जो ना 2 घंटा में 1 लाख रुपया की व्यवस्था करके दे देते हैं, अपने लड़के के बियाह शादी करे और बियाह से लौट के आवे, चला हमें फरसनी लिख दे। नहीं बच्ची, एक नंबर बात कहे भाई, जौन फंसे वाली चीज बा, ओसे निकल जा, सही रहे। हाँ, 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 अरे, अरे, बिहान के राजू कुछ मन बचे चुचुक जाए, जवन है, खाली मन लैट्रिन बनवाई, ओकरे अलावा कुछ होए ना, तो हाँ, रिस्क भाई, सरकार का आगे केहू चले थोड़ू। केहू चले वाले नहीं। तब जाना, पेड़ के चक्कर में छोड़ा, तू चला अपने घरे, हम जवन 2 घंटा में तोरे घरे पैसा लेके पहुँचत, ठीक बा ना? ठीक है बच्ची, हाँ, चल। हाँ, चला, चला, चला। लेकिन जरूर भेजवाई दे, एकदम देखा तुरंत। काम बा। चला, चला, और एक बात सुन ले। चल घरे, घर चल, घर चल। क्या करे है साले? ई तो सरवा बहुत अटकाई दे बा, डीजे ले जाए। हमार बात सुना, ई बात केहू के पता ना चले के चाहे। अरे नाही बच्ची, अगर पता चले पाए भाई, भगदादड़ अरे हो जाए। भगदादड़, दत्त हूँ राजू, मूर्खा ही है एकदम, भगदादड़ हो जावा तोरे ई कचड़ा जमीनी बदे। अगर जैसे पता चल गया, जाए जौन है ना, बलकिए खोस देही, तो सरकारी आदमी जौन है, बेचे न देही जमीनिया, बेचे न देही, तू बेच न पाइबा, फंस जाबा, लटक जाबा राजू, बिहान तार जमीनिया खतम हो जाए। जब से एकदम शांति से पड़ा रहबा, केहू जनबे न करे, यहाँ काम हो जाए, आपन लेनी देनी हो जाए, तो फायदा ही फायदा तोहरे ही बाटे। तोहरे राजू कितना समझाई हम, अरे नहीं आपन बच्ची, नुकसान से कोई हम समझावत है। बच्ची देख, भगवान की कसम, केहू न बताई। हाँ, हाँ, चला। आराम से भाई देखा, लेकिन हमार 2 घंटा, 2 घंटा में हम पहुँचे थे, चला। ठीक, ठीक, ठीक। हाँ, चला। चला जल्दी घरे। अरे, 8 बिस्सा के जमीन बाटे, 80,000 रुपया मानिक सरवा, जौन दिमाग लगाई के आए रहे हमार काम का ये। भगवान जाने, एक काम करी, 3 दिन बियाह बाटे, बियाहे में भुतउआ फंसा रहे टनाटन, और चली फट से एके जौन हउए, 1 लाख रुपया निकाल के दे दे, और जैसे बियाह से खलिया, चल के सारे के लिखना का लाख कराई ले, एक ही महीना में, एक ही हफ्ता में ओके रोड बन जाए, मारे एकदम चारी चानी हो जाए, सारे के दुकान खोलब, डरिया खोलब, कुल कर लिए भाई। चल। ए, सुनत है रे? ते बाहरे आओ, बाहरे आओ। पैसा के व्यवस्था करे के बाटे। का हो? तई पासबुक में लिया फट से ते। का करबा? पहले पूछ जिन जवन का के, पहले सुन, पासबुक लेके आओ, हमें दे। निकली है फट से। इतना पैसा के व्यवस्था करे के बा। चला सरवा, होए लेनी देनी ना, सबके लगे पैसा थोड़ी गया जा रहा है। ई नहीं जो, चल, चल। का करबा पासबुक का? पैसा निकाला, और का करा? पासबुक से का होत है? अरे तो पैसवा कलिए 10,000 निकाले रहा ना, खतम होइ गई का? अरे खतम ना होई भगवान, काहे ते बिना मतलब का अगर कौनो काम करे लागे तो मनंगुरी करत है? तो का करबा पैसा तू? पैसा कम ना है? अरे तो कौन काम बाटे? हाँ, कौन तुम्हें गहना गुरिया देवा जाता, हमार बतिया था, हाँ? अच्छा, माने पैसा निकरे तहार गहना गुरिया खरीदे, तो का और करबा कतौ पैसा ना लागे। केहू देबा का? केहू देब ना, पैसा काम में पैसा निकाले तो का करबा पैसा बताओ? चलो, मुझे बाहर ढूंढावा चाहिए। हमेशा टोका जिन कर। टोकत ना है, पूछा था, अब भाई कुछ हो जाए तो के जवाब दे बतावा? के दे? तैके हर एक बात हम बताएब जरूरी ना समझी। काहे ना समझता, तोका समझे के पड़े। मोट दिमाग के, तै मोट दिमाग के, बकलेट है आधा, एक नाते। नहीं, तू हम बकलेट हो चाहे जो ना, हमें बताओ का करबा पैसा, तू बताओ का करबा? बताउबा? नहीं तो हम जाए ना देबै, बतावा। अरे भगवान, ऐसे तो हम एकदम परेशान हो चुका है। हमसे सब परेशान हो गए हैं, तू ही ना सब। ज्यादा सब करबू ना, ढोड़ा में चाप दे। तो का करबा पैसा? जमीन खरीदे थे, जंगलवा वाला जौन रोडवा निकले थे ना, त भूतहू के जमीनिया वही बाटे। भूतहू के बहकाए फुसलिया के उनकर जमीनिया जौन है, उहे बतियाए ले है। 1 लाख रुपया बिस्सा कहत रहे ना, और बतियाए ले 80,000 रुपया बिस्सा। तब जात है, जब पहले उन्हें कहे ना कि हमें बयाना चाहे भाई, पहले हमें पैसा के जरूरी भी, 1 लाख रुपया हमें दे दे। अरे तो 80,000? 80,000 ज्यादा समझत हूँ का? हैं? आवे वाले समैया में वही जमीनिया के 3 लाख रुपया बिस्सा हो जाए। और रोडे पे निकल आए, रोडे जमीनी कीमत समझे थे ते? चाहे दुकान धर, चाहे महल बनवाओ, चाहे जवन कर। 80,000 में? और एक बात सुन। का? तै तो जान ले है ना, यहाँ सुने है। हाँ। और यहाँ से निकरा ही ना पावे। अगर निकरा कतौ ई बात ना, तो ऐसे पकड़ा बा, कैंची लगा के ऐसे कच दे काट ले। जान ले है। कतौ जो ना हुए, केहू से कहे हुए जिन, नहीं, फरसे नहीं चढ़ा उतरी हो जाए, कोई एक के तेरह कह दे, जो ना काम गड़बड़ाई जाए। पैसा की व्यवस्था कई के। और सुन, अपने बाबू कह दे जो न हुए कि धीरे धीरे बतियाए, इना के लगाए के हमें पैसा चाहे। अपने बाबू कह दे, बाबू हमें जो न हुए एक हफ्ता के अंदर 3 लाख रुपये की व्यवस्था कराए, एकरे बाद हमहू बतिया ले, ठीक बा ना? हाँ, बता जिन केहू के। ऐसे जिन करे रहो, बता जिन केहू के। पगलेट का जाने क्या। अरे मोरी माई हो माई, 80,000 रुपया, 80,000 रुपये के जमीन लेत हन। बप्पा रे बप्पा, ओतने में पता नहीं कहाँ से कहाँ इंसान कइ ले जाए। 80,000 रुपये लागत जाना, ये मुंबई में जमीन ले जात बाटेन। अरे राम हो राम, हमरे नैहरवा में 20-20, 30-30 हजार रुपये के जमीन मिलत, ऊपर से कहत हन अपने बाऊ से कह दिए 3 लाख रुपये की व्यवस्था कर दी। अरे राम, घंटा कह देबे इनका। बाऊ के 1 रुपये के न फोन करबे, न कुछ कहबे। 80,000 रुपया अपन जाए के ले, अपन करें। हाय मोरी माई हो, 80,000। अरे राम हो राम, कपार उठाए ले एकदम से। का करी, हम का करी? हाँ, चलते तनी छोटकी कोरी, तनी आपन मूड हल्का करी। 80,000 रुपये के जमीन। छोटकी! का दीदी? हाँ, आवा हो बाहरवा। आवत है, रुका। आवा यार, जल्दी, तक तो बैठी है, आवा। सोई गए रहू का? नाही दीदी, वैसे मोबाइल चलावत रहे। अरे, घरा बैठे बैठे मा जियरा उबत रहा, हम कहे चली तनी तोरे लगा घूम बैठी, तनी मुड़वा हल्का हो जात तोरे लगा। हाँ, सही करू, चली आओ। वैसे भी हम अकेले ही रहित ना घर में, हरदम मोबाइल चलावत रहित, कुल काम कहो करे ए, कहिया तू ई बरवा कटाऊ हो, बहुत जमाता। जात रहे नैहरे ना, हमरे सहेली के भैया के ना बरच्छा रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो, अच्छा, एक बात पूछी? का हो? हम तो मोट बुद्धि लागित है? नहीं तो, काहे के? अब काहे का, हमरे जने मोट बुद्धि, मोट बुद्धि हमेशा हमें कहत है ना, अपन गलती ना देई, वो का करत है। बस कही तै मोट बुद्धि, तोरे लगे बुद्धि नहीं ने, तै दिमाग ही नहीं, तै पागल है। बतिया का बाटी दीदी? अब बतिया का बताई दी बहनी तोका? अरे तबो बतिया कौन रहा, का कुछ करे रहू का? करे ना रे बहनी, लेकिन देखा बतावत है, पर तू केहू से कहू जिन ई बात। जानू? नहीं, तहार बात हम केसे बताई? जानत हो, दीवारों कान होत है, भानने से यही पार से वही पार चला जाए। तोहरे पर बहुत भरोसा करती, ये मैं तुम्हें बताती। अच्छा, ये बतावा, 80,000 के जमीन सही है, 20,000 के? दोनों सही बा। कहाँ से सही बाटे? हे भूतहू बाटे न, ओकानो से 80,000 के हमरे जने के जमीन बेचत हन। 80,000 के? हाँ, और जैसे हम बहुत ज्यादा परेशान है कि इतना महंगा जमीन का करिए वो? कहे जिन लेवा, तो कहत हन कि तै मोट बुद्धि है। नहीं दीदी, तू कहाँ मोट बुद्धि हो, तू तो महाबुद्धिमान हो। लेकिन देखा छोटकी, तोहका कहे बाटी, तू केहू से कहू जिन, बहुत विश्वास करते जानू, अगर वो जान गए ना तो हमार कचूमर निकाल देंगे। अरे दीदी, बात हम कैसे जाबे कहा, तू तो इतनी अच्छी हऊ, हम तहार बात केहू से कहबे नहीं करे। अच्छा चला ठीक है, तोहका हमार किरिया, केहू से बताऊ जिन ना, हम जाते हैं घरे, अब भाई वो आ जाइए, ठीक ना, बताऊ जिन। हाँ, हाँ, ना बहुत विश्वास पे तुम्हें बताओ थे, बताऊ जिन, ठीक बा? ठीक बाटे। आज ही तब लेनी देनी पड़ जाए, बताऊ जिन बहिनी, बहुत। हाँ, हाँ, ना बताए। बप्पा रे बप्पा, 80,000 रुपये बिस्सा जमीन इतना सस्ता हो गाँव में, लेकिन 1.5 लाख के नीचे कहूँ जमीन ही ना मिलता है। ये भूता। हाँ, हाँ। अरे मोर माई रे, बहुत गर्मी है हो। कहूँ ग रहा का बाबू? हाँ, बताइए, बुखारपुर गए रहे। एक बोलेरो बिहारी जाने, सेकंड हैंड बोलेरो, सोचे हुई ले ले जाने। अब पतोहिया अगर बोलेरो ले लेबे, त लगन सगन खटे में काम दे, ओसे दुई पैसा हमार आए जाने, लेकिन ओकर पतोहिया चेसिस फेसिस, बॉडी सोडी कुल झाड़ गया, यही नाते ओके नाई लेहे। अरे बाबू, सही किहे बोलेरो नाई लिहा। बताई ना, 80,000 रुपये बिस्सा अपने गाँव में जमीन बेचाता। 80,000 रुपया बिस्सा अपने गाँव में बेचाता? 80,000 रुपये बिस्सा। की बेचाता? भूतऊ बेचत हन, केउ भूतऊ नाम का अपने गाँव में ना, उन्हीं बेचत हन। भूतऊ 80,000 रुपया बिस्सा जमीन बेचत हन? हाँ। और के लेता? उमेश लेत हन, उनकर मेहररुआ आए रहन ना, उन्हीं बता रहन कि उनकर आदमी ये खरीदत हन। इतना सस्ता बाबू जमीन कहूँ न मिले, उहे खरीद ला। अच्छा, हाँ, ये समय लेता? हाँ, ये समय अपने पास पैसो बाटे। ओकर बाप हमार बहुत बड़ा दुश्मन बा सारे के, बहुत बड़ा दुश्मन बा। जब हमने छोट छोट रहे सरवा, हमने बहुत सताए बा, बहुत सताए बा। अब एके सारे के हम सताई। हम, ई सार 80,000 रुपया में जमीन लेता, त हम 1 लाख रुपया तक हम जमीन ले लेब। चला ला सरऊ, तू कैसे लेबा? सुना थी जमीन बेचत है तू। दत्त राजू नहीं, कहाँ जमीन बेचत है? दत्त राजू जिन कर, हमें मालूम है जाने। सुनत है रे? का? जब देखा तब सुनत है रे। कितना निकारा? 1 लाख। अरे अबे 80,000 कहाँ? अरे 1 लाख रुपया बयाना देबे, पगलेट। अच्छा। पकड़। साइकिल के कौन काम बा? और सुन, हम जाती पैसा दे के आवत है, तब तक जौन हो कुछ बनावत है, पकौड़ी उकौड़ी, ठीक बा? हाँ। 1 लाख रुपये सेतइ आए रहा, दे दे। काका, ए काका। का बच्ची? आवा, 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 आइए। आवा तो हो, जौन हो, जेबा गरमावा। अरे काका जाने, ऊ भीड़ रही बैंकी में, ऊ भीड़ रही सरवा, लेकिन जाना हम गए तुरंते सबके हटा के हमके पहिले हमार काम करा, बहुते इमरजेंसी बा। हला पहिले आपन तो जौन हो जेबा गरमावा काका, पकड़ा 1 लाख रुपये। अरे। जमीन बिक गई बच्ची। जमीन बिक गई? हाँ, तो लेट कर दे। ई कौन मजाक हो काका? मजाक नाहीं करते, सीरियस बतावत है। मतलब ई कौन बात बाबा, हमसे जौन अब तू बतिया क्या तब तक जमीन बिक गया इतना जल्दी, हवा महल समझे है का? जहाँ हमें फायदा बा, हम वहाँ दे दे। अरे काका, बिना मतलब के मजाक जिन करा यार, पकड़ा पैसा जौन हुआ तो जमीन बेच दे। मजाक यार, घुराऊ दे दे। घुराऊ दे दे। 80,000 तू बिस्सा देत रहा, 1 लाख बिस्सा दे, मुँहे मार चला गन 2 लाख रुपया राजू। वह मिठाई ठोंगा में देख जाए, कहाँ कम पड़े तो दे दे। राजू, एकदम तू हमें मूर्ख समझे रहे। लेकिन ये ऐसे कैसे हो सकत यार? मतलब जौन हुआ बात कैसे लीक होई, कैसे जौन हुआ, मतलब घुरहू कैसे आई है ना? घुरहू तू बता रहा का जमीनिया बदे? हम का करे बतावे जाई, हमें कीड़ी काटत है। अरे यार, तू नाहीं बतात घुरहू का जौन हो, नहीं सपना थोड़ी देखे रहन तू जमीन बेचत है, कितना रेट लगा, कैसे का लगा बाटे। पता चला हो तबे आए हैं। अरे काका, सही आदमी ना है, पकड़ा जौन हुआ, दे हमें जमीनिया, का उनके पीछे पड़ा, दलाल आदमी है घुरहू का। दलाल ना, हम एक नंबर काम कर चला गए। तू तो कहता तोहार जमीन केथो लायक ना है, 20,000 रुपये बढ़ा चला गए बिस्सा पीछे। मानी ना देब? नहीं, अब नहीं देब, बेच दे भाई। कहा था ना कि कौनो काम का ना है जमीन। माने केथा के नाते त हम जौनो केहू के बताए ना, सीधा जौनो बैंकी पे गए आए, हर कांड होई गे। चला भाई, जब ना देबा तब इतना तोहरे गाड़ी में तेल लगाई हम। नाही, जरूरी ना है तू। हाँ, तो इतना तोहरे गाड़ मारा तू, तो हम तेल लगावे। नाही, इतना तेल ना लगावे वाला है हम। ना देबा भाई, तहार जमीन और जिन दे, बात खत्म। ना देबा, ना देबा भाई, तहार जमीन पे। लेकिन ई पता कैसे चला घुरहू जौन हो, कैसे पता पान कि जमीन बेचात है, उतने खरीदा बेचा होत हउए। चली पहले घरे। है, उठतन रखे। बात भाई, सड़िए दबान बा। सड़िए दबान बा। बात करे हम, अब घुरहुआ कैसे पहुँचिए? का भाई? अब 1 लाख रुपये बिस्सा जौन हो लेते, आखिर पता कैसे चली? का? ले, बड़ा खुश होत रहे ना कि ये 80,000 रुपये बिस्सा जमीन खरीदत है, तके बड़ा ज्यादा लागत रहा ना, वो लूट लेहेस। के? घुरहुआ और के? घुरहुआ का जौन हो 1 लाख रुपये, 2 लाख रुपये बयाना चाप देहेस और 1 लाख रुपये बिस्सा रेट लगाई देहेस। नहीं, 80,000 रुपये ज्यादा लागत रहा। 1 लाख रुपये बिस्सा लेते। वो तो हमसे 2 लाख रुपया एडवांस। पतोहिया हमसे कहत रही कि अरे यार बहिनी, 80,000 में तो बहुत खानम से महंग देता है। माने तई जौन हो जाए, ओकरे पतोहिया के बताए दे रहे। बताए ना रहे, गए रहे, ऐसे बातें बात होत रही है। हम बस ये कहे है कि 80,000 के जमीन हमरे जने हुई गौवा थौवा में लेत हन बगीचवा में, बस इतना ही बताए रहे। कहाँ हम कुल बताए है? चौपट कइ दे। का? इतना है कि हम समझाए गए रहे कि अपन मुंह ते बंद रखे, केहू बताए कहाँ बोले? अरे तोहरी चापम तोहर ढोलवा धर के तू मना कर रहे ना रे? हाँ? तो कहाँ बोले हम? बोले ना ते का करे जाइके? पूरा तो खेल बिगाड़ते है हरामजादी। तो हम तो बस ये कहे ना, हमरे जने 80,000 के ओनकर बाटे। तै के हम का कहे रहे? यारा, यारा, खड़ी हो, खड़ी हो। मम्मी, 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 अरे, ना, हम ना कह रहे, बताओ, हम तो बस कहे हैं। हैं? तै के हम का कहे रहे, पहले वो बताओ। कहे ना कि वही सामने मुंह मत खोले। अब तै का करे? हम तो गए बस कहे। तै गए बोल देहे, तै गए भूख से नहीं उगुल देहे, 80,000 रुपये बिस्सा जमीन खरीदत है। और इतना महंगा जमीन खरीदत है। वो तो कहा था बहुत महंग देत हैं। जा, दुनियन के मेहरारू हइन, अपने भतारे के जौन जिंदगी बनाए देत हइन, और एखे तू हो एकदम खतम कइ देत हो। जानू, अगर तू बके न होतू ना तो काम होइ गो होता, रोड निकलत रहा। बतावा, जौन 80,000 रुपये में बतियाए रहे, काम होइ गो होता, तनी भर में चौपटा नाश कइ देहेसी। तो पैसो बैंक में जमा कइ देना, कल ही आ जेबो में। तो घुरहु का सोचत है, माने तू जौन पता पाइ गया त जाए के ले लेबे, त तोहे हम ले देब? हैं? न लेब, न ले देब, न खेलब, न खेले देब, सारे खाली खेल बिगाड़े। तू कौने चक्कर पड़ा है हम घुरहु? उनके पतोहिए से मिल अरे तुहूँ तो चाप के मारब, हाँ। तुहूँ चाप के मारब, तहाँ ठोकर ठोकर हम दाब तू देब बहाए। हमरे सामने, हट हमरे सामने से, हट, भाग हमरे सामने से। पगलेट का जनी क्या है? इतना मना कइ गया जौन केहू के सामने मुँह जो खोले नहीं, ऐसी लेकिन हम जाबे उनके पतोह से कहबे। ए बुताऊ, ए उठा राजू, का मरा मुर्दा की नाईं पड़ा है? अरे बाप हो बाप, के है हो? अरे फिर चला आया, तू का करे? हम जानत रहे, हम जानत रहे कि तू ये बोलबे करबे। 1,20,000। 1,20,000? घुरऊ तो एक बिस्सा के जौन हुए 1 लाख रुपया देत हन, हम तो एक बिस्सा के 1,20,000 रुपया। आवा। तब कहाँ चला गया रहे तू? नहीं, तब बात दूसर रही ना। ओकर कीमते ना जानत रहा, वही कैसे बढ़ गया हो? का हो? ऐसा ना होते भैया, तोरे बेटवा के बियाह में दुइ गाड़ी कइ दिए अपने तरफ से हम, जाने? ए काका, ऐसा ना, तोरे बेटवा के बियाह में ना चार ठे बोलेरो कइ देत हई, चार बोलेरो। कैसे, कैसे? चार बोलेरो, वो एसी वाली फर्स्ट क्लास, अपन जौनो बराती ले जाए, ऐसा ना होता भैया, देखा, ए भूतो भाई, देखा, ऐसा ना हुआ है, तोरे जमीनी के 1 लाख रुपये दे रहे हैं, हम तुम्हें मतलब कि 1,40,000 रुपये दिए, 1,40,000। 1,50,000 बिस्सा। ऐसा नहीं भूता भैया, 1,60,000। 1,80,000 बिस्सा। 1,70,000 बिस्सा। 2 लाख बिस्सा। 2,30,000 बिस्सा। 2.5 लाख बिस्सा तोहे मिले भूतऊ काका, 2.5 लाख बिस्सा, 2.5 लाख बिस्सा, 2.5 लाख बिस्सा। और एडवांस तोहे आज का आज जौन हउवे ने, 4 लाख रुपया एडवांस देत हई हम। 2 लाख है भूता भैया, 2,60,000 और तोहे एडवांस में, एडवांस मिल जाए बढ़िया पैसा। 3 लाख बिस्सा, 3 लाख बिस्सा, 3 लाख, 3 लाख बिस्सा तोहे वही जमीन के 3 लाख बिस्सा। 3,10,000, 3,10,000। 3.5 लाख बिस्सा। उठा, उठा, चला लिखा, 3.5 लाख बिस्सा। ऐसा नहीं होता भैया। 3.5 लाख बिस्सा। 3,60,000 बिस्सा। 3,80,000 बिस्सा। चला उठा। 3,80,000। ऐसा ना हो भूता भैया। 3,80,000। 4 लाख बिस्सा, 4 लाख बिस्सा। 4.5 लाख बिस्सा। चला लिखा, 4.5 लाख। 5 लाख बिस्सा, 6 लाख बिस्सा। 6 लाख बिस्सा। चला। ऐसा ना भूता भैया, ए भूता भैया, ऐसा ना हुआ, देखा। 6 लाख बिस्सा। हम तोहे 6,60,000 बिस्सा देबे, जाना? 7 लाख बिस्सा भूतऊ कक्का तोहे देते, 7 लाख बिस्सा। ऐसा ना है भूता भैया, ए काका, 7 लाख बिस्सा तोहे देते, 7 लाख बिस्सा, 7 लाख बिस्सा। 7 लाख। हमें 7 लाख, 7.5 लाख बिस्सा दे, 7.5 लाख बिस्सा। तू टेंशन नहीं ले पैसा के, पैसा तुरंत कैश मिले, कैश। 8 लाख बिस्सा। चला। 8.5 लाख बिस्सा भूतऊ भैया, 8.5 लाख बिस्सा। गाड़ मरावे जाए तोहार सब बिस्सी बिस्सा। अब हम मूड हमार जे खराब करा यार। 10 लाख बिस्सा। 10 लाख बिस्सा ना, एक हम बेचबे नहीं करब राजू, समझे? 11 लाख बिस्सा भूतऊ भैया। 12। गाड़ मरावे जाए, तू सब आपन पैसा लेके यहाँ जाए। मेरे आंगन में तुम्हारा क्या क्या। आपन पैसा गिन ला, थूक लगाए गिन ला, समझे? हमार जमीन ना बेचे क्या? तू सब राजू यहाँ नौटंकी बाने हैं। निकला, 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 ऐसे निकला, निकला। जात ही भूतऊ भैया। जात ही। जात ही। हमार माथा जिन खराब करा। जात ही। तोहे देखब, काटब तोहे। तो हम देख ले, फारी नहीं तोहे हम। अब हाँ। फारी नहीं, फारी नहीं, कच्चा तार फाड़ दे। तू हमें समझत का है? पता पाया तुरंत ही आई जो ना, चढ़ गया गच्चे देनी। देखा तो है। तोहे देख ले। कहाँ चापा फाड़ गया, बन निकल ले, तो पतली गली से। काका बैठे, थोड़ा समझ लिया जाए। बैठे नहीं, समझे समझे वाला काम यहाँ जिन करा, तू ना नहीं करा यार। बकाई दे तू सब राजू, खिलौना कह दे है। लखा जी, रखिए, चार जब बाहर। खत्म हो जाता हर जमीन ये रोडवा में। तय खत्म हो गया सरवा।